आप सब नमस्ते, और सब ठीक ठाक है ना? और सब बढ़िया है। एठे चलते आप सबको सुनावे ना सेठ लक्ष्मी वाली कथा, आप सुन लें। एक सेठ रहेन, बहुत बड़वार रहेन, बहुत धन दौलत उनके रहा, परिवार रहा, सब कुछ, सब काहे से भरा पूरा रहेन, बहुत सुखी रहेन, कौनो चीज की कमी नहीं रही। सेठ बहुत दान पुण्य करे, बहुत भिखारी आ ओका दें, जे भूखा ओका पेट भर के ओका खाना खियावे, बहुत ज्यादा दान पुण्य करतन, बहुत दानी रहेन। उनका गाँव देश में कुलिन सब चर्चा करे, बहुत दानी हैं, जे भूखा पियासा जाए उनके घरे से वापस नहीं होते बिना खाए भोजन करे। ऐसे ऐसे रहें तो फिर एक दिन सेठ सोई गएन। भाई सोई गएन तो रात में उनका देखाने एक साड़ी पहिरे एक लड़की चली जाती है उनके घर के मुहारे से निकरी। तो सेठ उठेन, कहेन, "के आप, कौन ही, के ही, बोला?" तो पीछे लक्ष्मी मुड़ के लखी, तो कहीं, "हाँ, हम जात ही, हम लक्ष्मी ही, आपके घर में बहुत दिन से रहत ही, आज हमका बहुत दिन होइ गया, हम ज्यादा दिन, इतना दिन नहीं टिके, लेकिन आपके ही हम टिकी ही, अब हम जात ही, आपसे जौन मांगे के हो तौन तो मांग लिया।" कहेन, "का मांगी, हमका आशीर्वाद दें, जैसे करत ही पुण्य प्रताप, ऐसे हमका करें, ऐसे हमका सुख करे रहें, हम दान पुण्य दे खूब आपन जौन करे।" नहीं, कहीं, "नहीं, मांग लिया, सोच लिया कुछ।" कहीं, "का बताई?" कहीं अपने घर में पूछा तो कहीं भाई कहेन, "हमरे ठीक है, हमरे तीन ठे पतोह हैं, उनहू से कुछ पूछ ली।" कहीं, "हाँ, पूछ लिया।" कहीं, "पूछ ली, आज के दिन फिर रुक जा।" कहीं, "ठीक है, आज के दिन रुक जाबे।" फिर गएन बड़ी वाली पतोह से पूछन, कहेन, "ऐसा है, लक्ष्मी आई, लक्ष्मी जात यहाँ है, पूछे जौन कुछ मांगे के होए मांग ले, अब हम जात ही।" तो उनसे का मांगी? तो बड़ी वाली बोलती हैं, "ऐसा है पापा, मांग लिया कि देखत हमको खूब धन दौलत दे दे, खूब धन दौलत घर भर दे कि जिंदगी खाई पी कमी ना रहे, तो लक्ष्मी जाते नहीं यहाँ जाए।" तो फिर बड़ी बीच वाली कहती है, "नहीं पापा, नहीं, न मांगा, ऐसा है महल कोठी धन जेवर मांग लिया, हीरा मोती मांगा कि महल में रही बढ़िया सुखी से आराम से, जौन रहे सब बेच के हीरा मोती अपन जिंदगी खाई पी ऐश करी।" तो छोटी वाली कहती है, "नहीं, नहीं पापा, ये सब न मांगा, कुछ नहीं, ये सब कुछ न हुआ, धन सर जाए, महल कोठी का करबे, ये सब का होई, सब छूट जाए, कुछ न रहे। ऐसा कर मांग लिया कि हमरे छोटे बड़े के सत्कार हो, घरे में होए, सब घरे में भावना बनी रहे, अच्छा अच्छा भावना रहे, भगवान का कथा होए, कृष्ण भगवान के कथा होए हमरे घरे, सब कुछ हरे नाम का कथा होए, सब सुखी रहें। ऐसे ऐसे मांग ले, छोटे बड़े को होए, हमरे घरे जे केहू आए भूखा जाए न पावे, ओके पेट भर के भोजन कराई, साधु संतवा उनके सबके सेवा करी। इहे सब हमका सेवा चाहिए, अब हमका इहे सेवा करें, इहे हमका दे के जाए लक्ष्मी। जाती हैं तो हमका लक्ष्मी इहे सब दे के जाए, हमारे पर संस्कार रहा, हमारे घर परिवार सब सुखी रहे, सब संस्कार इहे दे के जाए।" तो भाई गएन सेठ, कहें तो अच्छी बात ही है, गएन भाई लक्ष्मी से कहत हैं कि हमका इहे चाही कि हमका बड़े छोटे का आदर सत्कार होए, हरि कीर्तन होए, भजन होए, साधु संत आवे उनका लौटारी न, भूखा उनका भोजन कराए के जाई, हमरे घरे इहे सत्कार बना रहे, सब परिवार सुखी रहे, इहे सब आशीर्वाद दें, आप जाएं, लेकिन हमका इहे आशीर्वाद दें, इहे चाहित है। तो लक्ष्मी कहत हैं, ऐसा है, तू तो बहुत अच्छी बात बताया, पूजा पाठ होए, सब अंत का सत्कार होए, वही में तो हम हइये ही। आ जेकरे घरे हरि नाम, हरि कृष्ण के भगवान के होत है, वो तो हम वही में रहबे करे, तो वही में हम तो रहबे करे, तो हम कहाँ जाबे? हमको तो मजबूर कर दे रहे से, हम कतौ नहीं जाए, हम तो वहीं रहबे, तो मजबूर होइ गए। जहाँ हरि कीर्तन होए, हरि भजन होए, वही में तो हम रहबे करी था। वही में हमार वह है जिंदगी, हम यही में रही था और आगे नहीं बढ़े। लक्ष्मी माता जैसे साहूकार के साथे सेठ के किहो, वैसे सबके साथे करो, वैसे सबके ऐसे घर परिवार बने रहो, सब घर परिवार सुखी रहे, अच्छी तरह से रहे। जय लक्ष्मी माता की। बाय, कल वीडियो में फिर मिलब।